भंडारा कइ दा। सजनवा हो चला भंडारा कइ दा। भंडारा कइ दा हो भंडारा कइ दा, बलमुआ हो चला भंडारा कइ दा। अपना के खाए से कुछ ना होई, हाँ, अपना के खाए से कुछ ना होई। अउ गाँव जवार खइहे तो बड़ा पुण्य पउबा। हाँ, गाँव जवार खइहे तो बड़ा पुण्य पउबा। बलमुआ हो चला भंडारा कइ दा। भंडारा कइ दा हो भंडारा कइ दा। सजनवा हो चला भंडारा कइ दा। सबही दर्शक भैया बहिनी का मैरी क्रिसमस डे। आज हुआ बड़का दिन, तो सबही जने का हैप्पी हैप्पी क्रिसमस डे। तब आज हमरे घरे भंडारा बा भैया बहिनी। हाँ, और सबका निमंत्रण दिया है। बस यह जानी लिया, आधा घंटा में खाना पीना बन के रेडी हो जाए। देखा, गाँव में से तसला वसला मांगे के लइके आवत है बाल्टी बाल्टी। हाँ, सब्जी उब्जी परसे की ताईं। चली देखी भैया बहिनी जल्दी, कहाँ गई हमरे कुली घरे। इनके सबका तो कुछ अवगतबै नाहीं करत, जबले हम बताई न। इनके भी हमरे बूढ़ा है बहिनी, उनका और ना कुछ अवगत। खाली कहे की ताईं पूरा दिया है। ए नहीं तब, रिसी लागत है हमरे। ललकी, ए ललकी, दखिनाही। देखा ही है, यक्का जनी को पता ही नहीं है, कहाँ जनी कहाँ घुसा दिया है। बूढ़ा से कहे रहे थे कि एमा कुर्सी लगा के ही बैठी रही। हाँ, अब केउ कुछ घटे बढ़े आवे पूछे, तो कैसे पूछे जाए? तो बहिनी रोज ही नहीं लगी, बैठी रही कुर्सी लगाए के। कहूँ एका लावे के बा, कहूँ ओका लावे के बा, कहूँ ये जुहावे के बा, कहूँ वो जुहावे के बा। अब ना जावे तो उहो तो ना जाइए केउ जुहावे। का बा बड़की जीजी, का बा मार गोहार लगाए है दादा? मने का आखा तोहरा सब जनी का गोहराए, अबहीं के निखरी है। लड़िया ढकेलती रही दूनो जनी। ए बड़की जीजी, लड़िया ना ढकेले गए रहन, मुला टहली का कमी बाटे, टहली करती रहन दूनो जनी। कहाँ गई बूढ़ा, कहाँ गई? का बा रे मोटकी, ई का ना है? जा बूढ़ा, कहे रहन कुर्सी लगाई यही बैठी रहियो। भंडारी लोगन का कुछ घटे बढ़े तो पहुँचवाई दिहु। कहाँ तो ई तसला वसला आने चली गई दौरी। ए मोटकी, खबवा त बनी ना कचान बाटे। अब का घटे बढ़े। कह जाई, चटकिलिया वटकिलिया के से तसला वसला मांगी लाई। हाँ, अब पुड़िया उड़िया के थोड़ा परसी जाए। या बूढ़ा, जब जवन चीज नाई कई सपरतू त का करे वकरी ताई कूदी रहत हो। देखा गटई धसी जाती बा, मुँह बटुरा जात बा, मुला नाचत चली गई बूढ़ा। ए मोटका, पकड़तू तसलवा, तब भाषण करी उबा दिबे। ए नहीं तो। हुआ जीजी, बगल हुआ, हाँ, पकड़ी, बगल हुआ। जा तोरी बूढ़ी का भला हुआ। ला अम्मा, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। बतावा जीजी, कहाँ धरी? ला ना, तू हमरे खपड़िया पर धई दिया, ला। ए नहीं तो, यही धई ना देती, का जीजी कहूँ पूछती है। हे अम्मा, जा झिनकुआ के बप्पा से कहि दिया कि जाए सुखे भैया का, पुतई काका का, जितना लौंडा है टोला में सबका बलाई लावे, खाना परसे की ताईं। जाए देखी भोजन वोजन तैयार भवा कि नहीं। ए ललकी दखिनाही, तनहन चली जा टोला मोहल्ला में जितना मेहरारू है और गेदहरा है सबका जनाई दे। मेहरारू से कहि दे कि अपने अपने गेदहरन का सब तैयार कइ दिए और पहिलिन पाती में जौने कुल गेदहरे खाए लिए। हाँ बहिनी, गेदहरन के खाए ज्यादा पुण्य मिलत है। और झिनकुआ के बप्पा से इहो कहि दियो कि जितना गेदहरा होइहे गाँव भर में सबका पहिले बलवाई लइहे। गेदहरे खाए लइहे जाना, सब खाए लइहे बाय। अब बनवरिया कहाँ जाई, वो कहिए रहे। अरे अम्मा, बड़कऊ घर आए हैं, गए रहे पतरी लावे और गिलास। अबहीं तो आए हैं, हमरे सब जब हैं तो वो घर में गए हैं। अच्छा ठीक है बा, फिर जात है हम कहि दिया। अरे खड़ी ना रहा बहिनी, जा जल्दी टोला मोहल्ला में जनावा, नाहीं जाड़े के दिन हुए गेदहरे सोई जाई है। चला हो ललका जीजी। हाँ चल चली। अरे भंडारी भैया, खनवा बन के रेडी भवा कि नाहीं बहिन? नहीं, नहीं, भोजन रेडी बा, एकदम तैयार बा भोजन। मने दाल, भात, सब्जी, पूड़ी, कुली बनी का? हाँ, सब रेडी बा, सब। सूखी सब्जी, तरी वाली सब्जी, दाल फ्राई। और पुड़िया? पूड़ी छानत बिया। बस आप खवावे के शुरू कर दिए और यही हमरे सब पूड़ी छानी छानी दिया करब। हाँ भैया, उहे हम कहती रहन है। हाँ, जाड़े का दिन हुए, गरमा गरम पुड़िया रहे तो ज्यादा बढ़िया रहे। ये खीरिया रेडी बा कि नहीं? नहीं, खीर सबसे पहले बनवाई दिहन है। हम जानत रहन गेदहरे खीर ज्यादा पियत है ना, वही मारा ओका पहले बनवाई दिहन। हाँ भैया, बस वही गेदहरवन के मारा तो हम खीरिया बनवबे किहन है। अल्ले गेदहरे भंडारा खाए के खुश होई गए, तो पूरी दुनिया जाना खुशी बा। हाँ, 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 ई बात तो बा। अच्छा जाई भैया, देख ली पुड़िया कहाँ छानती बाटे। नहीं, नहीं, दिक्कत का कौनो बात ही ना है ना, पूरी कमी ना पाए, हम यही पूरी छनवावा करब बराबर। हाँ, हाँ, ठीक बा भैया, जानत हई, बोला जात हई, वैसे देख लिए वैसे। अच्छा ठीक बा, फिर जाए देख लिए। हाँ, देख ली कवन कवन आइटम कैसे कैसे बना बा। अच्छा, अच्छा, तो ठीक बा, जा देख लिए। बे सुखे भैया, जल्दी करा हो, जल्दी परसुआवा, गेदहरवे बैठी गवा है। अरे बड़की भौजी आई गई। ये गेदहरवे बैठा है, ले चला परसा, खवावा। बस भौजी बस, सब्जी निकाल के दिए इनके सब, हम दना दन वही परसब की। और बे झगरुआ, पुड़िया लेके आ जल्दी, एक तसला में। पहले राउंड बड़की भौजी यह सब्जी पूड़ी चलावत है, सब्जी पूड़ी। ओकरे बाद दाल चाउर लेके जाब। हाँ, हाँ, ठीक बा भैया, ठीक बा। चला खिरिया ना भुलाया भैया, गेदहरवन का सबसे पहले खिरिया परस दिहा। अच्छा, अच्छा, ठीक बा बड़की भौजी, खिरियो बनवाए है यू? भैया, हाँ, खीर बनी बा। अब भैया, पपड़वा छनुआ बा, पपड़वा दे दिहा गेदहरवन का, ना भुलाए जा। अरे नाही भौजी, भूल काहे जाबे? तना शौक से भंडारा करवाए है, बनवाए है कुल चीज, तो भुलाए जाब हम? बोला बड़की भौजी, बहुत बढ़िया काम किहे है, ये जान लिया। जान लिया बड़की भौजी, अपने गाँव का नाय, पाहू पुरवा का मनई बहुत तारीफ करत है बनवारी भैया का तोहार। ए भैया, हमार तारीफ वाली कवन बात बिया? कही थी बहिनी, भगवान के दुआ से रुपया पैसा मिले, तब अकेले नाय खाई लिए के चाही, कुछ दानो पुण्य कई दिए के चाही। हमारा हम अपने झिनकू के बापा से जिद्दी आए कि अब की भंडारा करवाएन हैप्पी क्रिसमस के दिन। अरे बड़की भौजी, सबसे ज्यादा खुश तो गेदहरवा ही है। अरे सुखे भैया, हाली हाली खाना वाना खवाई दिया और डीजोइयो मंगवाए ही, डीजोइयो। अरे वाह बड़की भौजी, डीजे आए बा। हाँ भैया, लगवाए है डीजे उजे और लड़कवा अब्बे डांस करिहैं। हाँ, लड़कन के प्रोग्राम होए मस्त। बहुत बढ़िया बड़की भौजी, बहुत बढ़िया, एकदम बहुत बढ़िया काम करी है, ये जान लिया। अच्छा ठीक बा भैया, बतला ना ज्यादा, हाली हाली खनवा परसा और लइके आवा, हम चलत हई देखब लड़कवन के बैठाउब। हाँ भौजी, जा, हम लइके उते है तुरंत। दुनिया में आए हो तो थोड़ा पुण्य कर लो। हाँ, दुनिया में आए हो तो थोड़ा पुण्य कर लो, थोड़ा सा हम, थोड़ा तुम कर लो। अरे, दुनिया में आए हो तो पुण्य कर लो, थोड़ा सा हम, थोड़ा तुम कर लो। पूड़ी गेदहरा, पूड़ी, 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 पूड़ी। सब्जी गेदहरा, सब्जी, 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 सब्जी बताया, सब्जी। पूड़ी गेदहरा, पूड़ी, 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 गरम गरम पूड़ी, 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 पूड़ी। सब्जी लड़को, सब्जी, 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 गरम गरम सब्जी। हाँ, खाए रहा गेदहरा, खाए रहा, शरमाया ना, खाए रहा, खाए रहा, दबाई के खाए रहा। हम दे बहिनी पतिया में बैठ के खात है गेदहरवे, बड़ा नीक लागत है, बहुत नीक लागत है, हमका का बताई। झिनकुआ का बप्पा ना देखाता है। को अम्मा, झिनकुआ का बप्पा कहाँ है? का जानी रे मटकी, हमका तो कहीं यही बैठ के देखत, हम यही देखत है। अच्छा अम्मा ठीक बाटे, तो यही बैठ के देखा, देखे रहो केकरे केकरे घर का गेदहरा आए हैं खाई, केकरे घर का ना। हाँ, जेकरे घर का गेदहरा ना होई है, जाके बुलाए के लाउब हम। जाई देखी तो कहाँ गए झिनकुआ का बप्पा। वो मेहरारुअन के पतिया म तो नाय चला गए दादा। रही जा, हम आवत हई। पूड़ी, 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 पूड़ी वाला पूड़ी, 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 पूड़ी। सब्जी, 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 रसेदार सब्जी, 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 सब्जी बोलू। बोला बहिनी, सब्जी, सब्जी, सब्जी। खीर, खीर, खीर बहिनी, खीर, खीर, खीर। बताई बहिनी, खीर। अच्छा, तो ये हियाँ मेहरारुअन का लखा आया। हाँ, खाए रह जा, शर्मात ना चाहिए, खाई लिया दबा दबाए। तोहका हैया माई पकड़ के लइके जाए। हियाँ मेहरारुअन के पतिया में काव करे आए हया? मेहरारुअन का मुँह लखाए आए हया? अरे मटकी, तो हमका हरदम गलत है ना समझा कर। जाए देखी, ठीक से खवाए पावत है ललकी दखिनाही कि ना? हमका सिखाया ना, हम तोका खूब नीक के जानी थी। जा खसका हियाँ से। का है का मुँह निहारत है, का जानी कैसे खइहैं मेहरारुआ। ते पता सा तो लागत है कैसे खाए, ई खड़ा है मुँह के लगा। गेदहरन का मनसेधू का खवावा, ये हमरा सब खवाई लिया। हे नहीं तो। आदत से मजबूर है और कुछ ना। अरे दर्शक भैया बहिनी, ये हमरे दोनों जने के नोक झोंक लाग रहा था। बोला तो सब हमरे गाँव के मनई खाए आई गए, लेकिन आप सब अभी तक पहुँचा ना आए हैं। हाँ, हाँ, मानत हई दूरी बा घर आप सबके तो ते भी लागे।